आज तोहार चमड़ी उधियर देब ससुर नहीं के, कम कर सारे। हाँ, बताओ सारे तैं, काहे इतना रुपया तैं दे आइस? हाँ, बोल, बोल जल्दी मुँहा से बोल, नाहीं अब्बे मार डारब तोका। बप्पा, अब एक्को छड़ी मारो भर ना का बताई देते, ठीक है? मेहरारू हमार आई गए, हमार होइ गए बियाह, अब हम बड़ा हो गया हूँ। अब एक्को डंडा मारो भर ना, जे ना ठीक ना खाई बप्पा, बताई देते तना। चुप रह, नाहीं दुनो मिला के अब्बे कूटब यही लागे, इतना मार मारब कि चीन्ह न परबो ससुर नहीं के। बड़ा हो गया हूँ, बड़ा हो गया हूँ। हियाढ़क पड़वा ससुर होइ गयो तू, अकिल ना भय तोहरे ढेला भरे के, बड़ा हो गया हूँ। अरे अनोखे लाल, बौरान हो तू यार, हाँ, लड़िका बड़ा होइ गए, सज्ञान सरिष्ठ होइ गए, बियाह कइ दिहन नास भय, अब ओकरे ऊपर हाथ उठइबो तू, हाँ? कवन जमाना में तू जियत बाटे अभी? धरो डंडा जल्दी धरो, धरो, खबरदार छड़ी उठायो भर ना, एक्को मारो भर ना का बताई देत बा। लड़िका जब सरिष्ठ होइ जाए, सज्ञान होइ जाए, हाथ ना उठाओ चाहे उनके ऊपर। जवन समझाए पाओ तवन मुँह से समझाओ। अरे काका, का बता दी तुमसे, सारी कम का एक तो यही खरवासे हम सार जबरदस्ती जिद कई के बियाह के, या सारी जोरान रहा करे, 15 रोज नाहीं रहाइस रहा। मनिया का बता दी तुमसे, जहर के शीशी लेके सार घूमत रहा कि हमार बियाह यही लगारे करो, नाहीं तो हम खा लेब। हम कहन चलो ठीक है, कई दे तो मेर के सारे निपटाई खरस तक खोपड़ी पर से, एकर सारे बियाह कइ देहन। ई गए सार अपने बियाह, हुआँ एकर सारी रही कौनो जूता चोरवाई, 50,000 रुपया दे आए। अब बताओ काका, टेंट वाले, बाजा वाले, गाड़ी वाले तगादा करे आवत हैं। अब ई सार उखमजी देश के कम कर सार गए 50,000 रुपया अपने साली का दे आए, जूता चोरवाई, यहू मेर कहूँ होत है। हम तो सुनबे न किहन, सुनते दंग होइ गए एकदम कि 50,000-50,000 रुपया, मने यह मेर कहूँ होत है काका? 50,000 रुपया, ई तो गलत है, पूरी तरीके से गलत है। मने बाप के कमाई जब यह मेर लुटावत है, तब तुहूँ अनोखे 50,000 रुपया के सारे खतवन दियाओ काहे कहिया यार? तुहे नाहीं बूझे समझे के चाही कि सार जब जे कमान रही ते तो ओकर कदर जानी। तुहूँ समझ बूझ के काम करे के चाही। एकरे हथवा में इतना ढेर रुपया काहे दे देहो तू? हम नाई दिहन है हो चिरौंजी लाल, जौन तिलकिया में रुपयवा चढ़ा रहा, वही मा से 50,000 गनि के निकाल लिहिस रहा सार। कहिस कि हम्मै ही लिया खे, उ लिया खे, 13 9 22 सार पढ़ाई सब वह रुपयवा धरे रहा। आज हम कहन लाओ मांगे आए बा टेंट वाला का दइ दिए, तभी सार कबूलिस कि वका तो हम दइ दिहन। बताओ यह मेर तब घर फूंक दे सारी, यक्कै मिला हमरे है मारिस एकदम चौपट कइ दिहिस हम्मै हो। कहो खैराती लाल, तोहार यस दिमाग खराब है, बुद्धि भ्रष्ट होइ गए है। 50,000 रुपया के माने तू जानत हो, कबो कमाने हो 50 रुपया तू? यस बौरान हो तू, काहे दे आयो इतना रुपया हो? सही बात तो हुए। भाई बाबा, तोरे सब कुछ समझे तैयार है नाहीं हो। जूता थोड़ा चोराए रही, वो हमार मोबाइलिया चोराए ले रही बाबा। वो मोबाइलिया जो खुल जात ना, तब वहीं मारा जाइत हमहू, ये हमरे दादा कूटा जाते वहीं। ब्याहवा होए बदिया हमार सत होइ जात। वह मोबाइलिया के तरे जो लाख 2 लाख मांगे तब दे दिए के परत, 50,000 में सस्ता रहा सौदा। या नाते हम निकाल के दे जाना बिना कौनो ना नुकुर के, समझते हो ये नाहीं तोरे सब। मने यस काव तू धरे रहो मोबाइलिया मा के खुल जात तब मारा जात। बा खाली खाली बुड़बक बनावत हो तू हम सबका। अब तू ऐसन कहा का के समझावे? तोरे तो बुद्धि में कुछ पड़ी नाहीं, तू का जानो, तू रेडियो ट्रांजिस्टर के जमाना के मनई, तुहे का पता मोबाइल में काव काव हो सकत है। बस यस है साफ सुथरी बात तुहे बता दिहन है, जौन हकीकत रहत तौन कह डारन है, ठीक है, यह हम नाहीं कहा चाहत रहन। हमार पीछा छोड़ दो तोरे सब मिलकर, जौन हुए के रहा तौन होए गए, ठीक है। अब हम चला जाब देश परदेश, कहूँ तोहार 50,000 कमाए के लाइब दे देब, लेकिन तू हमरे जीव का न लागो एकदम से। मेहरारू के सामने हमें सबेरे में मारत है, वक्का तो नाहीं तोरे सब देख पाते हो। यस है अनोखे लाल कि लड़िका जौन कहत है, हमें महन कुछ हकीकत देख परत है, सच्चाई है भैया। अब यस है कि जब अब सच्चाई कबूल दिस है, तब मारो पीटो ना। अब यह कहत बा कि कमाए धमाए कौनो मियाँ तोहार पूर कर जाए, तो भैया आप संतोख मारो, ठीक है। मार पीट के कौनो फायदा नहीं, हमार कहा मान लियो। कह रहा है कि जाई कमाए धमाए लाग दे जाए, तो परेशान ना हो। हाँ, तो कह रहा है तो एक बात का बताई देते, 50,000 रुपया बिना कमाए ले, अगर तू हमरे महारत देख पड़ गयो खराती, तो तुहे वो मार मारब कि तोहरे देही कहूँ चरसा न बची, का बताई देते। भाग जाए लगा रे, उठा ले अपन टंडीला सारे। मने यही लगा दे तो न जाबे का बप्पा, चाहे तू यह काने सुनो, चाहे वह काने सुनो, वही 3 रोज कुल भय हमार बियाह भय, हम महीना 2 महीना पहले रहब घरे, ओकरे बाद हम घर छोड़ब, ठीक है? चाहे जौनी मियाँ तू करो, तुहे बर्दाश्त करे के पड़ी।